यह देखो, बुढ़ाए गए हैं, बुढ़ौती में यहाँ धोती कुर्ता झार के चल दिहिन के जानी कहाँ। अब हम्मे नाई देखत हइये, इन्हें हम का कही, हमार बाप होए। अरे बप्पा, ई कहाँ जात हऊ सज बज के? अरे चलो तोहार अखिया खोलाए दी डॉक्टर खिया। अरे ई का कहत ह रे बेटउआ? मने हमार अखिया का करे खोलाए देबे? कहूँ हमरे बिलगात है ना, हमरे बिलगात, हमार अखिया ना खोलाओ। अरे बप्पा, जब तोहरे बिलगाबे करत, तो हम जवान होइ गएन, हमार बियाह ना करौतेउ, आय? बताओ हाल। अरे हम जौने गली जाइत हन, तौने गली सब लड़की हमें ताड़त ही, अंजादत ही। और तू हमार बियाह अभी नाई करत हो, तोहरे बिलगात तो हमार बियाह ना करतेउ, हम तुहसे कही कि हमार बियाहवा कई दियो, आय? मारे जवान के हम चुआ जाइत, तना जवान होइ गएन। हमार बियाह करे के नाव नाई लेत हो, तोहार अखिया खोलाए दी, कम से कम तोहरे देखाए लागे, तो तू हमार बियाहवा कई दियो। अरे बाप रे बाप, अरे हमार लड़कवा तो बियाहवे बेकनी करा जात है, बताओ हाल। ये अभी कई दिन के ससुरऊ हैं, ये बियाहे बगैर निकरा जात हैं। बड़के बेटवा के बचपने में बियाह कई दिहन है, वहकर मेहरारू मारत गरियावत है, दुनिया के परेशानी हुवत है। अब इन्हों के बचपने में बियाह कई दी, चली इन्हों के जीव के सांसत करी, लेकिन अभी बहुत खराब लड़का निकर गा, हम का करी? अबहीं देखत ही छोटे मुनिक है, एकर कहत है हमारे बियाह कई दियो। अब हम का करी? जाई भैया कहूँ लड़की वड़की देखी, एकर बियाह कई देई। नहीं, जुग जमाना बहुत खराब है, हियाँ लड़की सभे रखावत, हम लड़का रखाइत हन, बताओ का करी अब? बप्पा, अब हलंगिया मुँहा कह के का कहत हो? अरे, जब कड़ुआ कहाओ तब मुँह खुल जात है। अब जब हमार ब्याह शादी नाई कर, तोहरे नाई बिलगात है, तो हमें खुल के कहा ही परा। मने सभे हियाँ शादी ब्याह करे हैं, अपन मेहरारू ले ले घर मा वल्लत हैं। अब हमें सभे कहिया जाओ खेते में रखाओ, खेत रखाओ, बगिया रखाओ। बताओ, हम रड़ुआ ऐसे घूमित, हमार ब्याह शादी नाई बा तो हम जाई खेत बारी रखावे, घर मा वल्ले ठिकाना ही नाई मिलत है। कम से कम हमरो ब्याह कइ दियो, हमहू एक ठो घर मा लेटी बैठी, और का? बताओ हाल, बड़के भैया के ब्याह कइ दिनी में खेते में नाई रहा जात है, हमहिन का पठवत हैं। हमहू ब्याह करो, हमहू घर मा रहब, खेत रखावे न जाब। कहियो कहियो जाओ बगिया रखाओ, कहियो कहियो जाओ खेत रखाओ। हम सबके धरता खाए हन, सबके ब्याह शादी होइ गए, मेहरारू लड़के होइ गए, हम सबका कमाई कमाई खवाई, जली रखाई, खेत रखाई, बगिया रखाई, तो सबे खाए पिए और घर मा सबे ऐश से सोवे। हम ना रखाई बगिया वगिया, हमार बियाह कई दियो। अगर कहूँ बुढ़ऊ बाबा तू बियाह ना करबो तो तोहार सोते नटई काट देब, एका जान लिहो। हमार बियाह जल्दी से जल्दी कई दियो। अरे नाही बेटवा नाही, हमार नटई ना काटो, तोहार बियाह हम जाइत हन आजिन कहूँ ताई कई देब, चाहे उ एक गोड़ के लंगड़ी हुए, चाहे एक आँख के अंधरी हुए, लेकिन हम तोहार बियाह बहुत जल्दी कई देब। आजिन जाइत हन बियाह ताई कई के, और 2-4 दिन में हम तोहार बियाह कई देब। तोहरे गटई में जयमाला डाल दे बस, हम छुट्टी पाई जाई दादा। हाय रे हमार बाप, सभे बिटिया से डरात है, ई लड़का हमार हुए। बताओ हाल, ई लड़का होए के कहत है हमार जल्दी बियाह करो। अब हम न जियब, दुनिया जौ जौ आगर है, बताओ हाल। अब ससुरऊ नहीं कहे, तोहरे कमाए के भसोट ना है, मेहरारू तू कहाँ से कमाए के खवेबा? हम बियाह करे दीत हन, लेकिन अब आगे का जिम्मेदारी उठाए, वो अपन जिम्मेदारी उठाओ। हमें तो का है, हमार जौन कर्तव्य है करे दीत हन, बाकी अपन देखियो झेल्यो। ससुरऊ नहीं कहे, मेहरारू नाई जानत हो अभी, मेहरारू जब आई जाई तो रोज कही हमरे ई घटा है, हमरे ऊ घटा है, कहियो कही हमें क्रीम ले आओ, कहियो कही हमें ओठलाली ले आओ, कहियो कही हमें पाउडर ले आओ, कुछ ना कुछ ओकर घटे ही रही। ससुरऊ नहीं के कहाँ से पूर करबो? कमाए के एक्को रुपया ना है, मेहरारू करती मरा जात है साला नहीं के। अगर बियाह करी छुट्टी पाई जाई, हमहू बुढ़ौती में यहाँ अपन जिंदगी जी ली ऐश से, नहीं तो ई बहुत सनकिहा है। ई कहियो हमार नटई उटई डबोर दी, मरी जाब, छुट्टी हो जाई। हाँ, नहीं तो इससे पहले हम एकर बियाहवे कई दी। अपन गटई में फंदा बांधे घूमई, ई देखी दूना पाप, देखी दूना पुण्य। ई सभे कई शादी बियाह उमर से होत है, यहकर ससुरे कभी उमर नाई भवा है। अबहीं ज्यादा से ज्यादा 10-12 साल के है ई। अब ई बियाहे खातिर परेशान है, एकर बियाह कई दी ससुरे के, चाहे अन्हरी होए, चाहे लूली लंगड़ी होए, जौने मिली तौने से कई दी अब एकर बियाह। हे बप्पा, बताई दी, लूली लंगड़ी अन्हरी हम करब ना। बड़के भैया के बियाह किहो तब तो नीक मेहरारू लाए दिहो सुंदर एकन। लूली लंगड़ी तो नाई हेरे, हम्मे लूली लंगड़ी हेरे जात हो, हम लूली लंगड़ी करब ना। तुहिन लूली लंगड़ी लेके जाबो रखबो, हम राखब ना, हमें नीक मेहरारू खूब सुंदर चाही। हाँ नहीं तो। अरे जेकरे जौन करमो में रहते तेका तौने मिली। अब हम जाइत हन कहूँ बिटिया हेरब, जौन मिली तोका बियाह शादी वही से नीक कइ दियब। ठीक है, और का, अब हम जाइत हन बगिया रखाइत हन, और जल्दी से जल्दी हमारे बियाह तय करके हमें बताओ, कहाँ तय किहो, कौन लड़की फोटो ले आओ, दिखाई दियो हमें। चलो भैया, हमरो बियाह तय हुए जात है, हमरो शादी हुई, बढ़िया से दुल्हा बन के ससुरारी जाबे, बढ़िया दुल्हन लेके अइबे, हमहू घर मा सोइबे, बगिया में ना सोए जाबे। अब हमार का है, अब तो मनो मन है। अब भैया बढ़िया हमार शादी हुई। अब जाइत हन अपने सब दोस्त लोग से बताई देई कि कपड़ा उपड़ा सब धोवाए के प्रेस कराई ली, बारात सबका चले के, सबका बराती ले जाबे। हाँ, अब हमार बियाह तय हो जात, हमें बहुत खुशी है भैया। का करी भैया, आजकल जुग जमाना बहुत खराब है। अरे अब हम सभे बिटिया के शादी हेरे जात हन, लड़का के शादी हेरे जात हन, जाई कहूँ हेर ढूँढ़ के तय कई दी, ओकर बियाह शादी कई दी। हाँ, नहीं तो 1 बीघा खेत है, ओका गिरव धई दी, और वही के अपन बियाह शादी कई दी, छुट्टी मिले जीव के जंडाल। हम कचाई गए यहाँ से ससुरे से, रोज एक टाइम रयाल करी कि हमार बियाह करो। अब आज जतने कर बियाह शादी हेर के तय कई दिया भाई, कई दी छुट्टी मिले। अरे दादा रे दादा, अरे बप्पा कहाँ गए हो? आय, ई हमार बड़के लड़कवा काहे चिल्लात है? वही का होइगा? काहे चिल्लात है? अरे बप्पा, अरे दादा रे, हमार मेहररुआ में बहुत मारे से बार बार वो कुल मचटा दिस टकला कर दे रे दादा रे दादा। अरे ई काहे रे, तोर मेहररुआ काहे मारिसी? हाँ? अरे बप्पा, हम्मे उ नाय मोहाती, हमार बियाह बचपने में यहाँ कई दियो, राजीव के सासत है, हम्मे उ नाय मोहाती, हम्मे एक्को दिन नाय बोलकारत ही। अब ओकरे पेटे में यहाँ 7 महीना के बच्चा है, अभी तो हमार 2 महीना शादी भये भवा है, वही पूछे लागेन कि केकर बच्चा हुए, वही करते यस मारिस चप्पले चप्पल, घुसई घुसा सब बरवा नोच डारिस बप्पा रे दादा। अबही 2 महीना हमार बियाह भये भवा है, ओकरे पेट में 7 महीना के बच्चा कैसे रहि गवा रे दादा? अरे बप्पा, हम ना राखब, हम कहेन हमार बियाह ना करो, अभी हम ना करो, ना करब अभी। हमार बियाह कई दियो बचपन में, हमरे गटई में फंदा बांध दियो, हम दूसरे के बच्चा ना राखब, हम ना राखब मेहरारू, लेके जाओ आपन, जहाँ से लायो वहीं कई का आओ, हम ओका ना राखब। अरे दादा रे दादा, मर गए रे दादा। आय, ई 7 महीने के बच्चा ओकरे पेट में है, 2 महीने भी तोहार बिहवा तो सही भये भवा है। बतावा हाल, अब बचपन में यहाँ शादी अगर कई तो यही कुल हाल हुअत है लड़कियन के साथे। और यक मिला हमरे जौन है निकम्मवा, उ तो हमार कहत है कि बिहवा कई दियो, खाली बिहवा कई दियो कहत है, चाहे जौन हुए। तो ऐसन कुछ कर भैया, अब कौनो मेर के इज्जतिया बचाई ले। चलो होई 7 महीना के कौनो बात ना है, जहाँ लिखाई पढ़ी में तोहरे नौवा बाप के लिखा जाई, कौनो बात ना है, बाप तुहिन बनबो। चलो कौनो बात ना है, अब सुरियमन कइलो भैया, हल्ला ना करो कहूँ। अरे बप्पा, हम दूसरे के लड़का बच्चा ना लेबे, हाँ नहीं तो हमार शादी भी 2 महीने के भवा, 7 महीने के बच्चा हम ना लेबे, हाँ हमार दूसर बियाह करो, हम ओकर नाय राखब, हम्मे उ नाय मानल जानत ही, हाँ, हाँ। और एक तो ओकरे दुनिया भर मनई आवत है, पानी देत देत हम कचाई जाइत हन। कहूँ कही हमरे बुआ के लड़का हुए, कहूँ कही हमरे मामा के लड़का हुए, कहूँ कही हमरे मौसी के लड़का हुए। देश भर के ठेलुआ है, आय आय के बैठत है, चपक चपक बतुआत है वहाँ से। और पानी, बिस्कुट, मिठाई लावत लावत हमार हालत खराब है बप्पा। हम ना लइके रहब का, हम लइके जाओ, ना लइ जाबो तो फांसी लगाए मर जाबे दादा रे दादा। हम ना राखब, जीते माछी ना लील पाइब हम।